देखा, तहार नतिया ना दूसर मेहरारू लाए हैं। कहाँ से लाया ऐसी बेईमान? हमरे बाबुओ कह दहिया चला काम करा, तो देखाए ना पड़े खेत एक मेड़े। कहिया जा पियाज लगा दिया 4 बजे के, वही अबे तक केहू देखाए नहीं पड़ा है। ओकरे बाद लगा के धइ दी, खाए खातिर घर में इकट्ठा होइ जइहैं। अइहैं सबसे पहले हमरे बहनिया के जल्दी जाए, काहे से हमार बुआ ही ना, उनके खियाँ पहले पहुँचाए दइहैं। ई ना कह पइहैं बुआ का आए के लगवाए दिया बेरन, अकेले परेशान भा माँ भतीज। ऐसे 4 दिन करवा लिहैं, डहि के एकदम पूरा एक लकड़ी होइ जाब। रहिहैं सब जने। एक मनई नहीं देखाउ आहे कि कम से कम चला जाई, देख तो आई कितना लाग गया है। पानी पत्ता तो बातिन छोड़ दिया। 12-1 बजत है, 4 बजे के आवा ही। हैं? हैं? का बा यार? ई है यार, हमारे लुइया खोद लइ जात रहा का सारे यार? अब्बे तो कही यार, हमारा लुइया कौन सा इन खोद लइ जात है? आज मिला है बच्चा, चला। और पियाजो लगावत है सारे, पियाजो के तलाश में रहा, हम लोग आए बैठा रहा। रहा बच्चा, आज तुहका आज बताई, चला आज घरे लइ चली, तुहका बताई आज हम। अबे तो कही यार, हमार पियाज होइ गए यार, आलू होइ गए, गंजी होइ गए, गाजर होइ गए, धनिया सनिया सब हमार गायब होइ जात। तबे तो कही कहाँ चली जात यार, वही लखत रही सारे, तू माटी में लुकान हा तो कहाँ सब तुहका हेरिन पाऊ हम। सारे तुहका हम ना जेल करवा दिन तो बताया। तबे तो कही हमार कैसे गायब होइ जात यह सब। हाँ, बच्चा चला, ठीक है, मिल गया है अब, तुहका जाए न देब हम। कह के रख ली। चला सारे, तुहका हम कैद कइ के रख ली, बताई हम। कहाँ रखबे करब हम यार तुहका, जेल बनवावे के पड़ी हमका। तो सारे बहुत काम करवाउब, तुम्हार जितना आलू खोद लइ गया है ना, प्याज लगवाउब, धान लगवाउब, गेहूं कटवाउब, सारे तैयार होइ गया, पियरा कटवाउब। चला, तुहका सारे खाए पिए के देबे न करब। चला, तुहका सारे बोरी में भर के रखब, काहे परेशान है, चाहे साइड जाए न पावा। चल सारे हिम चल। अरे सारे, हिलिया, हिलिया डोलिया जिन सारे नहीं के। नहीं तो आज हम तुहका हम बांध दे सारे नहीं के, ले चले घर ही खोलब तुहका आज हम। चला सारे, खूब आलू खाए है आज, तुहका ना जेल में बंद कर दिन तो बताया, अरे इतना भारी ना होई यार, आज तुहका बताई। खूब आलू गंजी खाए है, जब तुहका सारे पेटी में बंद कर देब ना, तब निकालब, जब सारे रह के जब गेहूं काटे के होई, तो निकालब तुहका। चला। इतना दिमाग खराब भा है ना, अरे भागा सारे जहाँ तक भाग पाया तू। बहुत गंजी आलू खाए है। सारे मन कहा था पटक दी सारे मर गया। अरे मारा ता का यार? अच्छा नहीं, ई लाग है। पेटी में बंद करके रख दे। हाँ सारे, तुमका बताउब हम। सारे हम लुकवा के भाग गए, देख सारे तुमका। हाँ सारे, अरे यहीं बंद कर दे सारे ताला, जा सारे तू। सारे, जा सारे। अब हमारे आलू बचे। आज सारे तुहका हम बांध के मारब हम। एका कहाँ रखबे करी यार? ताला बंद कर दे सारे, नहीं तुम्हारा मेहरारू लेके भाग जाएगा सारे। तलवा का नहीं कहाँ बा? ए, बा तलवा। हाँ, रहा सारे, हम बंद करके रख दे। अरे सार, बहुत वजन है सारे तो यार। चाबी सारे जेबी में रखब सारे, देखी कैसे जात है। का सारे जखलात मारी सारे के सारे दिमाग खराब करके रखे हमार तू ना। अब आलू हमार ना बची ना तो बताई ना। अब हमार आलू बचे। अरे राम, तबे त कही हमार आलू ये कौन खोद लइ जात है सारे। हम समझत ही चंधियारी खोदत यहाँ, ई सार खेतवे मरे लुकान बैठा रहा। ए, कौने दुनिया में खोआ बाट्या? पियजिया काहे बचा लाया हा? का कहत क्या? पियजिया काहे बचा लाया हा? काहे मारता है? क्यों मारे? काहे मारता है? अरे हमार दिमाग ना खराब करू बस। का भा? बता देता ही ना। चुम्मा के चली जा। का भा, बतउबा? तू चली जा बस, हमार दिमाग ना खराब कर बस। अरे कुछ बतउबो करबा? का बताई? तू चली जा बस। खाना पानी एको दाईं लेके आऊ हुआँ से? हमका का पता कै बजे तू उठ के चला गया, बताए होते तो लेके आई। का तुका जनात नहीं? हमका का पता? बिगहा पियाज लगाए के आए ही, न केहू पानी पूछता रहा है, न खाना पानी पूछता रहा है। घूमत यहाँ यारी वारी। पूरी पियाज लगाए के वो ना भा है? नहीं, 4 बजे से गा ही लगावे, 12 बजता है। बतावत या तू, एक लोटा पानी नहीं पूछा है, गा है, बतावे आई यहाँ ये हमका। हमार दिमाग खराब है, हमार दिमाग को कम काम करता है, चली जा यहाँ से, बताई। पता नहीं और कोनो तो नहीं लेके आया है सार, अकेले रहा, मिलत सार अकेले बा। दो चार आदमी हमका लागत होए का, ऐसे नहीं अलुइया हमार खतम होइ जात रही कि पूरा परिवार के साथे सार रहत रहा। ओके लड़िका बच्चा है कि नहीं यहाँ? केके लड़िका बच्चा पूछत हैं? एका हम पता करब जरूर, यही बिना हमका मारे यहाँ ये। कुछ न कुछ तो होबे करिहे करे। ले खा। ये इतना खावे खनवा? हाँ, ये इतना खा। अरे, दिन भर काम करवा, हमका खाना दिए एक रोटी। दिन भर कहाँ कई के आया है? इतनी सारी प्याज बचाए के लेके आए हैं। 4 बजे से उठ के गा ही प्याज लगावे। ये इतना खाना खा बस। का है, बहुत परेशान आ 2-3 दिन से, पता नहीं का पाई गया बाटेन। का बहुत परेशान आ 2-3 दिन से, देखत ही ना केहू से बोलत आ, ना केहू से डोलत आ। का बात या, कौन परेशानी है, हमका बतावा। तू जा चुम्मा खाना ला, बताई। हम और कुछ बताई दिया, कौन परेशानी है? जितना हम कहा दे, जा पहले खाना लावा, हम खावे में भुखा नहीं है। ठीक है, जाते ही लावे। जा। ले खा। खाना खा ले, और जितनी परेशानी होए ना, हमका बताई दिया। का पता हमइन से सही होई जाता परेशानी। तुमसे ना सही होए उ। हमसे ना सही होए? नहीं। खा ले और लेख होए ना बताया, हम जाते झाड़ू लगावे, ठीक है? खानो मजे के रहिन है। पूछ ले बाटे, लावा खाए ली खनो। जाई देखी चोरवा के, नहीं तो भाग ग होए, हमारे मेहनत पानी फिर जे। का बा, खनो छोड़ के भाग हाँ ये? आवा भीतर में बार बार जात रहत हैं। चले जासूसी करे त बताई न, कहीं देखी ये का करे जात हैं। अरे यार, ये हमार बात है। चल वे तो डर यार चोरवा, भाग का साथ है। क्या बात है सर? अरे रहा तुमका सारे बिना जहन करवाए मानब ना। का करत हैं पेटिया में? लागत है मा कुछु रखे हैं। अहाँ का? लागत है दाल में कुछ काला बाटे। चली देखी त बताई हम। आज सारे तोहका बिना मारे छोड़ब ना हम। का चलता ही अंगना में लइके देखब, एमा का है, का चीज एमा रखे हैं ये, जौन बार बार आवत रहत हैं देखे। बहुत गरुओ है। ताला वाला बंद कइके रखे हैं, का चीज एमा रखे हैं भैया? एमा का रखे हैं? एमा लगत है सेंट है, और एमा का रखे हैं? बहुत जतन से रखी है। ई का बहुत चमकत है? नदी गाड़ा देखत है, मेहरारू लाया, तबे तो हम कही थे काहे इतना दिन से घुरमुसान है, ना हमसे बोलत है, ना डोलत है, जब दूसर लाया, काहे हमसे बोलबे करिहैं? तबे तो कही थे हम इतना दिन से काहे खोआ खोआ रहा, जब दूसर मेहरारू लाया तो हमसे का मतलब रखिहैं? चली हम गाँव में ढिंढोरा पीटी तो सबका बताई कि ये दूसर मेहरारू लाए हैं। हम तो लुट गइन, बर्बाद होइ गइन। बताओ हमार लड़िका बच्चा का करिहैं? बताओ ये मेहरारू लाए हैं दूसर, हमार तो बर्बादी भवे भय, लड़िका बच्चा के भय। कैसे आँखिया मिला के देखत या, देखा एकरे शर्मे नहीं लागत या एको पैसा कि हम दूसरे मेहरारू से बतलात ही। चली नानी के देखाई कि तोहार नात केतना गुल खिलावत हैं, काव काव करत हैं। नानी, नानी, कहाँ गई माँ नानी? अबे तो एठिया बैठी रही। ओ ना, वो हमेशा घरे से गायब रहत ही, कोनो काम रहे ना तो गायबे रहत ही हमेशा। कहाँ जाए उनका हेरे? जात ही कतहूँ हेर के आइत है। देखा तोहार नतिया ना दूसर मेहरारू लाए हैं। कहाँ से ले आइस ई बेईमान? बहुत हरामी है, दूसर मेहरारू बुढ़ापा तो है। कहाँ से ले आइस ई? लावा देखी तो। ले। लावा देखी कहाँ का आ मेहरारू, ई तो नीक नाहीं बुढ़ापा आ, कहाँ से ले आइस ई? पता नहीं कहाँ से लाए हैं। और आई तो एकदम बुढ़िया है, एका लइके आए हैं हियाँ। पगलाइ गया है, एकदम बुढ़ापा है, तीन ठे गदेल रहेन तोहरे, आई बुढ़ापा लइके आया है। देखा तो एकदम पगलाइ गया है। पगलाइ गया है, का मारे के पड़े। अब तू ही चाहे जौन करा अब। अब इनका यहाँ तो हमहिन मारब। बोलावा, कहाँ है ओका, आज मिले तो हमहिन मारब ओका। डंडा से, मुंगरी से मारब। वाह, आवत हैं, वाह, आवत हैं, ना, वाह, आवत हैं। आवा जल्दी से बताई तो है हम। ये नानी बताई ही सब। या आइ गए, या आइ गए, या। अरे, का वाई करता है, ई मेहरारू ले आया है। कहाँ भगा, रुकत बताई हम तो है। डेराई गयो ना? डेरा नहीं गया, तू हमसे डेरावा, चलत बताई हम। बैठत बताई हम, बैठा। बैठा। तू दूसर मेहरारू लाए है ना? तबे तो कही थे इतना दिन से काहे हमसे बोलत नहीं बाटे, एकदम चुपचाप शांत से बैठा रहत है। दूसर मेहरारू लाए है कि चोर पकड़ मिल गया है? चोर नहीं पकड़ा है। हाँ। दूसर मेहरारू लाया है तू। कहाँ बा मेहरारुआ? यही में देखा। एका सारे चोरवा कहाँ पकड़ लू तू? आ, ई चोर आटा है। चोर आटा है? एका हम वही ओमा पियजिया लगावत रहे ना, तो वही में पाए है। तो इहे अलुइया सब पूरा खोद लइ जात रहन। और हम सोचिन कि चौंधियारी उंधियारी खोद देती हैं आलू, तो सब उठाए लइ जात रहन। पता नहीं वह सोचत है कि लड़िको बच्चा है कि नहीं है, अकेले रहन है। लाओ हम देखित बताई हम। ले देखा, नहीं तू का ना देखा, नहीं तू का एक सेट कर लेबू तो। सेट नहीं, हाँ, हम हैं सेट करब, बतावत हा तू। तू हमसे झूठ बोलत हा ना, दूसर मेहरारू लाया, तू हमसे झूठ बोलत हा ना। मेहरारू आई? का देखात है? मनसेधू आटा है। मनसेधू ना, मेहरारू आटा है, हम देखत है, हमका देखात है, तू हमसे झूठ बोलत बाटे। काहे झूठ बोलबे हम तुमसे? दे देखी। देख ले। देखा ता, ई चोर आटा, तुका मेहरारू लागत या, हैं? वो मेहरारू है। मेहरारू नहीं, कबू सारा दुनिया है बा। नहीं बतावत हा तू। वह चोरवा आटा जो ना पकड़ के लेके आए ना, लुइया खोदत रहन तो। चोर ना, हम मेहरारू आटा। आई मेहरारू तुका देखात या है? नाही, मनसेधू देखात है ना। अब भैया, ई चोर आटे, एका हम पकड़ के लाइन, पियाज लागत रही से, तो वही में पकड़ के लेके आइन एका। एक बार एका ताला बंद के, एका कहाँ पाऊ तू? वही पेटिया में रखा रहने। पेटिया में? हाँ। बिना पूछे पूछे काहे पेटी खोलो? तोसे पूछ के खोली? तो? अच्छा, जब तू खाना खात रहे ना, हाँ। तबे हम देखी ना हुआँ से लुकाई के कि तू का करता है। लुका के देखे? और का? का बा भाभिन सारी सब झगड़े कच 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 करे हसन, कहा थे पढ़ाई लिखाई में मन नहीं लागत मैं। का भाई की नहीं आता मैं। ई तू का मेहरारू लागत या है? हाँ, तू मेहरारू लइके आओ, 4-5 दिन से तू देखात है इसने। का देखात है तुका 4-5 दिन से? ना बोलत है, ना डोलत है, चुपचाप रहत है एकदम। अरे तो चुपचाप है तो काहे के का मतलब है, मेहरारू लइके आई, चोर आता। काहे बहस करता है? प्याज लगावत है तो काहे बहस करता है यार? काहे बहस करता है? यार शांत रहा यार, ये हरदम जब देखा तब यार झगड़ा करत रहत, का आदमी मेहरारू लाया दूसर। हाँ, ये मेहरारू लइके आए दूसर। कहाँ मेहरारू लाया दूसर? कहाँ मेहरारू हम लइके आए? हम तो कहते चोर आता ही पकड़ लाई, तो कहते मेहरारू आ। कहाँ मेहरारू और कहाँ चोरवा बाटे, देखावा तो। कहाँ हुआ देखा था तू? तो कहाँ देखा? या हिम्बा देखा। चोर न बाटे, शीशा आटे। का बाटे? शीशा आटे। का होत ही? ये चेहरा देखा जाता अपने आप का। अपने आप का? हाँ, देखा, हम तो दिखाते ही नहीं। हाँ, दिखाते देखा भौजी, तू देखा, हम तो दिखाते ही ना। ये देखा शीशा। का होत ही? 10 दिन को बताओ पड़े, चेहरा देखा जाता है इसी। चेहरा? हाँ, जो नहीं, इतना बड़ा मुंह ले आ, हाँ। इतना बड़ा के हाँ। फाड़ी है, हाँ। देखा जा शीशवा में ही। देखा तो, तुहिन तो है। हाँ यार, पिरात है यार। ला, हाँ। मऊ देखी तो। देखा, भाभी से झगड़ा करे लागत है तू सब। हाँ, सही कहा था भैया, हम तो का बा, शीशा या? और का शीशा यार, जान तू इतना देर से ऐसे मुंह देखा जात है?